अरे हे दीदी। हाँ। देखा था, दू दू छछुंदर आइ गइन, माई के भड़काइ डाली। हाँ। और ती? और ठीक बा। कब आऊ है? अबहीं आए है। अच्छा। ए अम्मा। हाँ। राखी भी राखी बांधे। अरे भैया, हमार बिटिया आवत है इहाँ दू दू के, और तू राखी बांधे जात हऊ घर? अम्मा, ई बतावा, तोहार बिटियन के के अभी तक आवत है, रखिए बांधे आवत है ले? ए, रखिए बांधे आवत है त का, एक बार तू चली जाबू, हैं? अरे, तो हमार भाई न होए, हमरे नैहर राखी न बन्हाए। हाँ, तो सब यहाँ बांध के चली जाए, तब जाऊ घर। हला, ले जा दाल। छोटका है न, पानी आ, छोटका है, तो से का मतलब? ले जाई। हे अम्मा, छोटका जही न रखिए बांधे। ना हो, न जाई, हाँ। काहे के अम्मा? हम जब जेका हरक जाई, तो नहीं जाते। अम्मा, ई गलत बात हौ। अब हमें तो सब सिखाओ। अम्मा, नहीं, सब ना, अम्मा, ओकर नैहर गरीब बा, तेकर मत ओकर नैहर, उ ना नैहर राखी बांधे जाए उ। सही जवाब। ओकर भाई आवत है यहाँ बंधवावे, हमें गरीबी अरीबी में नाहीं देखे के बा। तोहे नाहीं पता बा अम्मा, ओकर भाई काहे के आवत है? उनका भाई जानत है, इनका बुढ़िया इतनी बेकार बा, आवे नाहीं देत, यहाँ ते आवत है ओकर भाई। आवाज बंद कर लू, हम बेकार है, तोहे देखात है ये, हम इतना अम्मा हो, एक बात बताई, तोहे नाहीं पता बा, तार पतोह छोटकी तोहसे बोलत नाहीं, लेकिन ओकरे अंदर के दिल के दर्द खाली हम जानी सब, ओकर बहिनी के नाहीं है। हाँ दीदी, सही। कितना रोवत ही, तोहे पता बा, कितना रोवत रही, "काय दीदी, तू तो जातो, हमार अम्मा हमका जाए नाहीं देते हैं।" अच्छा, ऐसा करा, दोनों जने जात जा, हमार बिटिया यहाँ बना खाई ले यहाँ। अरे अम्मा, बनवे के बात नाहीं है, तार बिटिया ना आवत है, हम तो बाई सेवा खातिर करम, एकरे बाद तब हम सब जाते हैं। हाँ, तो ठीक बा ना, बनाई लू है, बनाई लू, खियाई लू, ये विदा करके तब जाई। आए आवत, तू जा, तू जा। आए आवत है दोनों जनी। अरे आवत है तो ले जाना जल्दी से दलिया, पनिया गरम करके ओकरा भे के जल्दी जल्दी पीस ना आवा तू हाली से। देख, बड़ी दुबराई है भाई। हाँ, और का? जौन झुमका उमका पहने रहिए ना, पहले भौजी दे, ऐसे थोड़ी ना तो ननद दहिए तो एक चाल से लेवे करिए, चल। हे अम्मा, ई बिटिया नहीं बहार। इतना रंगा खाई जात नहीं घरे में। ये ना है, हमार नकिया कटा ली हैं दुलहिन, का बताई हम। हम तो पागल हो जाई थे रहने से। इतना समझाए रहे कि अरे माई, पालागी। पालागी माई। अरे भैया, तू तो नमस्ते भौजी। नमस्ते। नमस्ते। कितने नमस्ते काहे ना ये संस्कार दिए हो? हमारे आगे सब छोट छोट रहीन हैं, हमार गोड़वो ना धरी, ऐसे कौन नमस्ते नमस्ते कर जात है? नमस्ते। यहाँ देखा। नमस्ते। अब वही सहूर सिखाता है तुम्हें। भूल जाती लड़कियाँ अच्छा, ये हैं बता ना। बिट्टी लोग। हाँ। नहीं, ये कितना संकट आवत है, इनका तुम दिन देखा। और का? हमार सबके पति इतना देवा तो सच के आवत ही। हम तो सोचे रहे जींस टॉप पहन के आवे के, लेकिन सोचे नहीं घर आ जाए। तहार संस्कार कितना बढ़िया बा अम्मा, पतोहियन के हरदम कहत हो, बेटियन के देखा। ए, हमरे माई कुछ बोलू जी नहीं। आई हैं। अरे भैया, ए बहनी, तो हम माई जा, जा, पाए, तो माई लेके रहा, ठीक बा, हम जाते हैं। कहाँ? तहार सब की है, ऐसी सहूर है ना, ये जो छोटकी तार से परेशान रहत उसके। नहीं, बिट्टी, एगो बताई, देखा, बुरा जिन मानू, नैहर है, नैहरे में इतना मेकअप करके चलबू ना, चार जन देखी, कहीं इनके लाज ना लगे, तो नैहर के थबिन बना बा। अरे हे दीदी, हाँ। देखा था, दू दू छछुन्नर आइ गइन, माई के भड़काइ डाली। हाँ। और नौ बूढ़ा भड़क गई। भड़क गई, सही कहा तो। का तहे बोलत है रे? अरे माई, इतना बड़े घर में बियाह भई मार, अब तक वहाँ राती ना सोफा लग जात बैठे भी, ये खड़ी है। ए बहनी, तू चली जब सोफा पे रहा। यहीं क्या करे हो, नीचे ए दीदिया, इनसे तो मोहे लागे बिटिया। हाँ, चल घरे। देखो, यही ना कई समय बिटिया पाले जिन परा करा। ए अम्मा, जितना चढ़ाए हो ना भोगबू तो वही हम ना भोगब। अरे हम का भोगब? उन्होंने अपने जब उनका बुढ़िया कहे है, का सिखाए हो, हम और ठुनकावत, हमारे नंदियो ठुनकावत, बिटियो ठुनकावत, तब जाऊ आंसू पोछू ऐसे ही। ए देखा, बढ़िया उल्टा सीधा जिन बोला जाए ना, हाँ। हमार बिटिया ऐसे गलती कबो ना करी। यही ना तो छोटकी के अंदर तकलीफ बा, तू हरदम बिटिया पचगिरी करत हो, देरानी जेठानी काबू हरदम शिकायत करत हो। जाइयो, जा, जाता ही अब। जा, जा, उन्होंने 5 दिन तक खाना न बनक दे। हौरा देते हैं, काम पियाओ दाना, औते माने ते लड़ाई के तार बिटिया। अरे, तब हमारे बिटिया, तू खुदे इतना मार कहीं ना हो, हमार बिटिया कहीं इधर पड़ी। इतना मेकअप करके मेहरारू आवत नहीं है रे। का तुसे ना मेकअप किए हो? हम सब पतोह है, तबन ना लगाए थे। हमार बिटिया नहीं से लगा के आई है। तो काहे तकलीफ होता है? जा जल्दी से। तकलीफ तो बूढ़ा कौन भगवान नहीं चाहता है। जा। चल रे दीदिया। अरे भाभी, नमस्ते। नमस्ते। खुश रहा, खुश रहा, बैठा, बैठा। और ठीक? और ठीक बा। कब आऊ है? अबही गए है। अच्छा, कब्बे के हम तहार रास्ता जोहत रहे, हमार दुनो ननद आवत देखा तो घर नाई हो भौजी। बड़की दीदी रही ना, बहरवा में से बतियात रही, एक ठे तू भौजी हो, हाँ। वो तो एकदम कंडाइन है। अरे नहीं दीदी, बलियो के ना पूछी। पूछी है, ऐसे बात ना, दीदी अच्छी हैं। एकदम कुकुर हैं, ऐसन भौजाई देखबे नहीं करे हम। अरे ऐसे कुकुर ना कहा, ऐसे कहा जाबू ना तब। आए ना तुरंत कहथिन, इतना मेकअप करके आवत जात नजर लगावत ही ना। कवन कही, उनसे सबसे कम कुकुर तू सभी हो। काहे कहत भौजी? का कहो? सही बात है। कहे चला घर में पानी उनी पी ले, खाई पी ले। चला भौजी। हाँ, चला। चला, भूखा लगबो ऐसे पे। हाँ बिट्टी, काफी दूर से आऊ ना। हाँ। कैसे भौजी तू इहाँ बिल्ली गइया खड़ी हो? ए, पर्दा बिट्टी, देख रे, पर्दा तो ई, नजर ना लगाओ बे दीदी। हाँ, सही कहा। हम कहत रहे ना कि भात बाटे और नमक मसाला मिलाई खाई ले, ओकरे बाद हम सब समझ ए दीदी, उहाँ के सब ऊपर हमें हँसी आवता। हाँ। उहाँ हमने चाट चाउमीन खात रहे, हाँ, नून भात खियावत है। भात खियावत है। ठीक है। यहाँ जब से आई हमने अपने ससुरे बखान करे, वहीं संभाल ली जाके, चाहे इतने पता नहीं लग जाए। तू बहन। ऐसे ना आई, जौन बूढ़ा हमें से कहत हइन कि हमार बिटिया त नैहरे ना जाए के बा, अब बूढ़ा से कहा या त हमें से नैहरे जाए द्या, और जब हम सब भाई के राखी न बान्हा, तोहर बिटियन बान्हा, यहीं हाथे गोड़े अपने बिटिया के लौटवावा। हाँ, जा बोलाए के ले आवा उन्हें। का भवा भाभी? कुछ ना है दीदी, बिट्टी जा। अरे दीदी चल बैठी घर में। हाँ, हाँ, हम बोला। हे अम्मा। हाँ। छोटका बुलावत है। चला, चला देख का बुलावत है, हमार बिटिया खाए नहीं ना बने। हाँ अम्मा, खाना ना सब खाए बहन, चला बुलावत है। चला। माई, देखत है, दोनों मिल बैठी है, कुछ खाना पीना कुछ बना है। अरे दीदी, देत है, ई बिट्टी लावत ही खाना पीना, काहे ना प्लान हो? अम्मा हो। सब रहा से देखते हैं, भुखान है। ए अम्मा, छोड़ा कुछ बात। पूछा तई, दू दू भाभी हैं ना हमरे। दीदी, आराम से बैठते रहिए। बैठ आराम से। ए दीदी, कहि देई, कही। कहाँ जौनो देखा जाए, जब साहिल भाई ए अम्मा, दोनों बिट्टी नाइन बहुत निक लागत ना? हाँ। उ तो निक लगबे करे, हम नहीं घरे फूल है फूल। ए अम्मा, हमहू सब अपने महतारी के अकेले बिटिया है। सास ससुर भूल है, हमरो सब महतारी है, गोरत है। अगर आज ये बात तू तय कैलू, अगर हम और दीदी अपने भाई राखी बांधे जाए देबू, तब तो तोहार बिटिया नहीं रही, हम सब अपने कलाई में राखी बनवाए और नहीं तो यहीं हाथे गोड़े अपने बिटिया के घर में से निकाला, बस। हे माई, इनका सबके हिम्मत इतनी हो गया, हमें घरे निकली है। करे हे माई, ई कवन बात होत है? पर तो ये कि जाए देते रहना, कितना अच्छी है। तो बना खा ले अपने। हाँ, बने अरे माई, यहाँ वैसे दाल चावल खिएंगे, सोचिए तेल रोल जाए, अगर ऐसा चली जाए पूरी सब्जी बने बने खावा जाए। तब तो अच्छी बात बताओ ना। जाए देना, वो सबके भाई हैं। जा दुलाई, जा, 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 जा। ए छोटका यहाँ के लिए, हम सब जाए, सब चले जाए अपने यहाँ। बिट्टी तनी सटा। जा, जा, तैयार हो ले, जा, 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 गाड़ी में जाए बहन बस। सब चीज झूठा है, हम खाए, हाँ। खाए, हम सब भाई लोग देखो, पतोह ना सुनते, बिटिया का, बिटिया बात तो मानी ना। चला, चला दीदी, बस ये छूट जाए, तैयार हो जाए। ए भौजी, जल्दी तैयार तो ए भौजी, हाँ, जैसे कि सब जात हैं तब विदाई देत हैं, अब फिर विदाई दे दे, फिर आओ। अच्छा, ये बतावा, रखिया बांधे जाब कि नहीं? बतावा। अबे रखिया पहले रखिया बांध दे जा तू सब। रखिया बांध दे। हाँ, रखिया बांध। हम सब जल्दी बांध आवत है, तबे जाबू ने। हाँ। अभी नहीं देबे तू ने। अबे हम सब एक महीना रहबे। हाँ, ऐसे ही चलो, चलो, 10-15 दिन हम सब रह हम सब रह लेंगे। नहीं, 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 2 दिन। बस 2 दिन। अरे, तू सब हम तो एकदम मालकिन आइडिया बताई, आइडिया। ये सब बहुत हुकुम चलावत है। अरे भौजी, एको साड़ी लेके आए ना है, तारे सबके साड़ी पहने। हाँ, बहनी को पैसा अरे वाह। ए बिट्टी, अच्छा, रखिया बांध दे, हाँ, वो का है दीदी ने, भाभी, हम अपने भैया भी चानी के राखी लिया ले, लेकिन तोहका सबके बांध, तोहर सबके धागा बांध दे, कौन दिक्कत बा? चलो, चल, चल। कोनो दिक्कत बा का? भैया, करत भाई चानी कौन से धागा बने? बनोगे ना करा। भैया रहते न, 5 लाख देते। हाँ। ए माई, करा का थरिया में धागा निकाल दे तूने। अच्छा, तू सभी बनाओ, खा जाओ। अब मैं सजमन हम सब आके रखिए बनवाई ले। सजमन का हम सब का लाओ। चलो, ये भौजी, वैसे मतलब साल भर छुट्टी लेके आए हैं वहाँ से, तब सब जने कहें कि साल का 2 साल रहा, तो कौनो बात नहीं, 2 साल रहब। समझू, दोनों असल में नहीं अब समझू उनकर बात नहीं? समझ गई, मतलब उनका बोलिए, बुढ़वा उनका मजबूर उनका छोड़ दीजिए। ये माई, जानते हैं, जौन तो से दुनिया दे दी। हमरे पागल, तूने कैसे 2 साल रह पर? हमहू सब आपन जान छटकाए चला ना, तीन जनन के धोवे परे कपड़ा लत्ता कुल। का कहत हौ भाभी? अरे, वो आपस में बात करते हैं कि तैयार है। अरे, दूसरे जात जात। हमें लागत बुराइये करत हो हमार सबके। अरे नाही दीदी, तोहार सबके शकल ये देख के लागत है। छोटकी माई खातिर नहीं समझ। हे दीदी, चल फोटो लेवा जा। चल, चल। अच्छा, ए बेटी। हाँ? ऊपर 1-2 साल आई, तू कैसे जा? हम और रहबै। का करबू, जब कि ना देखू ना कैसे आवत है अकेले, रही से घरे खोती नहीं से अकेले थोड़ी ए, आवत है। हमार मन से तो तू का जाने, चार चक्का भेजत रहे, हाँ। लेकिन का स्टाइलिया कैसे हमार सबके पूर हुए। ये भी छोटका, ये छोटकी नंबर फोन उठाई। अब भाई ना, चल रास्ते पर जाओ। आप दीदी ये फोटो ले। हाँ, आ जाते हैं। काहे? काहे ना लिए जाते? वो तो कहा दिन कोनो झगड़े नहीं हुआ बाटे। अच्छा, हमरा आवे बिट्टी। हाँ, तो वो आवत हो। अच्छा, नहीं आवत। अब समझे। तबे तो कहते हैं 2 साल तक हमारे नाम का छोड़े बाटे। अच्छा किए, बड़ी छोटका भी है। उधर देख यार। का बात है? का? नहीं यार, ऐसे तलाक जिंदा, ऐसे जिंदा है। हाँ। बोल, बोल क्या है? अगर देखा, अगर ये सब इज्जत से रही, ठीक बा, लिया जा, नहीं तो का करी सकी तो ऐसे सब बड़ की सजा 400 साल। ए भौजी हो, ए भौजी, के है? सहेली फोन है। अच्छा। अगर ना, अगर 4-6 साल इनके ये अम्मा घर छोड़ के भागे वाली है का? अगर नहीं लागत ना, दाल में नमक काला बा। अगर इज्जत से रही, तो नहीं से रखब। नहीं तो अपन दूसरा बियाह कर ले, तो जाके का है ना माई, कैसे हिम्मत में फोन करी जो? हाँ, ठीक है। नहीं, छोटे से फोन आए रहा। देखो की कर। हेलो, हाँ, हमरे माई के तबीयत बहुत खराब बा। ई हमारी दोनों बहन चली आई गई। जानत है, हमारे हालत में हई, बस यो ढंग से ना ले पावत हई। सब जने कफन उफन लिया दे रहन, हाँ। तो हे बेटी, का हमार माई मरे वाली हई? का कहे ना दीदी? अब कहो, तू सब हमरे घरे आई है, कजियाए लू, और हमरे भताए लगे फोन के बतला जात हो। तो हमें बस लाज लागत है। एक बात बताए दे। बतावा, चार बात बतावा। सुना, सुना, नैहरे में इज्जत तब होए, जब ससुरे में आदमी से बन के रहत जाबू। वो का कहत हैं, उनका करतब देख, हम उनका तलाक दे दिया, उनका जिंदगी में न लिए क्या, कहाँ जाबू? नैहरे रहा, इतना अच्छा घर बा, इतनी अच्छी हम सब अम्मा है, देख ना ना। दीदिया। रखबू बिटियन के, केकले ना रखबू तो ना देबू। आ तू हो, तोरो खिलाफ मैसेज आए बा। का? ओनाऊ कहत हैं, वो दूसरे ले उड़त है, नहीं तो उनको छोड़ दिए। ये, भौजी गलत बोलते, तू ना हाँ। पढ़ी ना आ गया। दिखाई मैसेज? हाँ, दिखावा। व्हाट्सएप पे मैसेज आए बा। ये सही ना, ये गाड़ा करे रे दीदिया। देख ले। वो जान तो फर्जी आईडी हो, तू का जाना? जे पढ़े लिखे ना है। जाना, जाए ना, कुछ दिन का है। एक के बाद बा भैया, हम सब हाँ, एक काम करते हैं, जौन नंबर इनके दुल्हा का आइबे और जौन व्हाट्सएप इनके दुल्हा का आइबे, हम भेज दे तोरे इनके भैया लगे। हाँ, बस। अब खबरदार, अगर हमारे भैया लगे भेजू, तो यहीं घर से निकाल दे। ए अम्मा, फैसला तू कर। सब जाओ ना राखी बांधे के। अम्मा, हमरे होइगे चिंता का? चिंता जिन करे, का आई नाते जा तू से राखी बांध के लड़किन के, लड़किन घर दुआर ससुरे होत अम्मा हो। अरे हम जब कब से समझावत है, तुरंत है, झूठ जब तक बोलत है। अंदर पड़े तब आओ। ए दीदी, जो हमरे सासू जी के चले, बर्तन करती है, वो जाओ, वो जाओ। ठीक करे, इहे तोने के हम सिखाए रे, चोट्टी करे बे दे। अब बताओ माई, जेलिन जब किसी अच्छा खाबा। करे। तो के करे से काहे त आए हैं? तो फंसे ना? चाहने बेहोशी नाटक कैली। चली गोई कैसे बोला, मैंने खुद ही आए हैं, मेरे घर जाए, मार खा के बेहोश भाई। अम्मा, हम सभी जात हैं। अरे, ए दुल्हन, आई हाँ देखा, आई हाँ देखा, कुकरिया कुल बेहोश भाई है। आई देखत जा पहिले। बिट्टी, उठा। बेहोश भरी है। अम्मा जानतू ना है, ये सब नाटक का नाटक कर देख के। जानू गलत कर्म कई क्या यहाँ जाए अम्मा, इज्जत से इनका समझाए तो बात घर बाहर जाए ना, इनसे भी गलती मनाओ, यही लागे इनका विदा करा। अपने घर में इज्जत सुना, से राखी बांधे चली जाए। हम बाद में जा पाई। हम अकेले ना कुछ फैसला ले पाओ। अम्मा हो, हम सब ने विदा करी तब जरा। हाँ, हाँ। आप इन्हें सब उठावा और कल चाहे पुलिस से माफी मांगे, केस वापस नहीं सब। और जा अपने अपने घरे। अरे, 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 कोई हो आता दुल्हन। अगर ना माफी मांगी तो फिर अरे, जेल, अरे, उठा रे, अरे। अरे माई। करे तोहने कैसे बेहोश हो गया रे, जहर खाए रहे का? नहीं। अरे माई, चक्कर आवत है भौजी बतिया सुन के। तोहार भतरे लोग दुन दुआरवा आई हन, जान से सबसे गलती मान ले, अरे माई, मत से तई मान लेते। हम काहे मान, हम गलती कैसे आई ना? नहीं बतावा। सुधर अक्का, सुधर जा। नहीं, सुधर चला, गलती बात, सुधर अपना अपने घर जा। आज के बाद मोबाइल रखा, मोबाइल अब हमार भतार दे मोबाइल। हाँ, बता दे। हाँ। जब भतारे घरे जाओ तब चलाओ। हम तो 500 तो बता दे, लेकिन भाई इज्जत से फोन करके हस्बैंड से माफी मांगा, ओकर हमें आवे लिया चला इज्जत से। ए ना, झगड़ा कहीं क्या है? बहुत मंगवाओ थे, नो मैसेज है ना। तू माफी मांगा और माई से गलती माना और कैसे हम क्या उसने माफी मांगा? अम्मा, मैंने क्या करेगा? तू बता, तू माफी मांगू, बोल। कुछ ना है, अम्मा फाइनल कैले, ये घरे तू बिटिया रखना चाहत हो, पतोह रखना चाहत हो। अगर एक बार बिटिया नहीं, तो हम संभाला। इतनी अच्छी अच्छी है, जब माफी मांगे क्या उसे? तू माफी दी, माँ, जा, जा अपने अपने घरे। हम ही रहा। ए, हम लोग इनका सब बात, हमारा अम्मा डर गई है। ये सब खुश हो जाए, इनका सब हटा ले चले जाए, हमारे अम्मा खुश हो जाए, क्या करबे? देख ला, ए मनावत है ना, अम्मा मर जाए। अम्मा की तबीयत इतना खराब है। पेंसिलिया तो नहीं सब पाई है ना? उनका झोंका पकड़ी, 4 दिन का, जैसा अम्मा के चक्कर आवत है। अब ये इज्जत रह के बिटियन के। तू सब इज्जत रह के, नहीं बिटिया, हम कौन इज्जत देई तो? तू सब ये करता नैहरे में करो, ये ससुरे में करत, ये एक काम कर, तू सब इधर आ। हम तो ना जा। हम उधर जा। ओला दे दिया, ओला। हाँ, कैसे होता है? ये अम्मा खतरा होता है। कैसे होता है? अम्मा, हे, हमरे माई छोड़े, हे, हटा, हटा, हटा। अरे माई, ए माई, माई, छोटका, माई, ए माई। ए माई। रुक भौजी, एम्बुलेंस फोन करी। ए माई। ए माई। माई। अम्मा के सदमा लगा बा। ए माई। गलती मान ले जे माई, सही हो जाएगी। ए माई, हमके माफ कर दे। माफ कर दे माई। माई, हमके माफ कर दे। गलती हो गई माई। उठाओ, उठाओ दीदी, अम्मा। अम्मा। तोहरे का होइ गवा? तोहरे से चक्कर देखा अम्मा की हाल होइ गई। ये सब हमरे लगे, ई काम के आई? अम्मा दिमाग काम नाहीं करता, तू सब माफी मांग ले। हाँ, हम तार बिटिया है। हमहू तार बिटिया है, छोटकी है, बड़की। अरे बाप रे, तू सब इतना कागरिन कैसे होइ गया? माफी मांगा जा, माफ कर दे माई हमें। हमहू माफ कर दे माई, आज ऐसा गलती ना होए। ए अम्मा, ये सब ने घरे झगड़ा करके आए रहे। अब बाबू लोग के काम करते, ये सब ने गलती के एहसास होइ गए, वो चक्कर बेहोश होइ गए। इनका से गलती माफ कर, अपने घरे दुआरे जाए, खुश रहे। अरे बिटिया, तू सो चले जा अपने घरे। हाँ, जाते ही राखी ओखी बांध के जाते ही। तू राखी। हमें माफ कर दे। हम माफ चल कर दीदी, चल। राखी दिन बांधा बिटिया, जा, जा, बाद में आवत जाओ। अरे बाप रे। जाए अम्मा, आज उन्हें से धक्का लागे ना, ना ऐसे गलती करे हो, का करे, हमार माई भौजाई से कहती, अगर बिटिया गलती करत है ना, तो उनके संगे ये होइ चाहे। बड़की तो कम बोलत है, छोटकी तो इतना कागरिन होइ गई बाप रे। अम्मा हो, देखा तू अउ महतारी, लड़की महतारी भरोसे बहुत कूदत है, लेकिन उन्हें समझावे के फर्ज माई होत है। भौजाइन तो सुनही न कभो। उन्हें अब फोन ओन आए तो अच्छे से समझा दो, अच्छे से घर दुआरे रहे। अरे बिटिया, हमार भौजाई ना, हम ही हमार भौजाई में समझावत है। ए अम्मा, तहार भौजाई लायक है, तू लायक हो, सुन लेते हो, लेकिन तहार बिटिया ने को सुनती ना है, तोहरे सुन दे, तोहरे समझाए हुआ। हमार बिटिया है, उन्हें बिटिया रहे हमार। ए अम्मा, तू आराम करा। अम्मा, दिमाग काम नाहीं करता, सोआवे। आराम कर, तू आराम कर। बिटिया रही है। आज तू सोवा त बतावत है। तू सोवा, अम्मा, हमसे राखी बांध के आवत ही रह जा, घर भरे। चल, हम छुटकाओ, चल। आराम कर।